का रे अम्मा, ई गउँवा मेहररुअन का बिजइया काहे नाई दिहे रे? ई झूरा झार पतोह उतार के लेके चलबे घर मा, गाय बजाए नाई जाई का? अरे चुप रहो, चुप रहो, मने गाँव भरे मेहरारून का बोलाए के आपन पतोह नजरवइबे का? अब्बे पतोह हमार दोनों नजरइहें अलगे, और गोड़ धराई रुपया लाग जाई अलगे। दहिजरू लोग जौन तोहरे लोग बासी वासी खवाई पाए होबो, गाँव भरे बहिन बिटिया मेहरारून के गोड़ धइ के 10-10 रुपया वराई जाई। ऊपर से घटत का हमहू के देख परी आपन। का रे छोटकी मौसी, तहू नाई अम्मा क समझाए पाए, दुई चार मेहरारू रहत ही तो तनिक दुलहिन उलहिन उतारो तो अच्छा लागत है। अब बाबू देखो, तोहरे दोनों जने हो सग्गे भाई, तउके दुलहिनियो दोनों हो सग्गे बहिन। अब गाँव घड़ी मेहरारू बुलाओ, कोनो फुसुर फुसुर अब वहीं घूंघटे तर से दुलहिनी काने में कुछ भर दिए, तो यहाँ सग्गे सग्गे में ढेर बाझत है भैया। कहो भैया, ई तो तरह तरह का बात निकल के सामने आवत है। अम्मा कुछ और कहत ही, मौसी कुछ और। चुप रहो लोग, ढेर कोच्ची कोच्चा ना करो, जानो कि नहीं? गाय बजावे लियो दो हम्मे और लेके चली दुलहिन घर मा। पतोहिए हमार पियासल होइहैं। गाओ रे छोटकी, तू कढ़ाओ दीदी तो हम पुरियाई। जैसा लद्दन वैसा पद्दन, जैसा माई ही वैसा मौसी ही। है, अगल में टेम्पू, बगल में टेम्पू, टेम्पू की बहार है, जल्दी जल्दी परछ लियो दीदी, दुलहिन सुकुवार है। ये तेरी के, ई कौन गाना कढ़ाई दीस मौसियावा? Tempo, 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 tempo करत ही। यहाँ उतारे है कारे से आपन आपन मेहरारू। ये दीदी, गनवा सुनते कान का छोटका बेटउआ तोहार बरबरात है। अरे वका भगवा का बरबराए दो, बहुत हरामी लड़का है। बड़कना तनी शांत बा, लेकिन वो दहिजरा झोली भर ओकर मेहरारू कोठरी में चली नाई जाई, बक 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 करे रही। गाओ बहिनिया गाओ, बढ़िया गाए रहे। अरे तनी कह दो सुतार गावे मौसी। हो देखो हो बड़की दीदी, ई तो तोहार बड़कनो कह दीस तनी कह दो सुतार गावे मौसी। बाऊ एनहरन का हमार गनवे नाई निक लागत है। अरे तू गाओ, दून के दूना भागा होइ गए, लागत है मेहररुआ पाए के एनहन के चर्बी चढ़ गए। ऐसन करो ना कि अब एक गाना गाए दिहु, होइ गए। अब लइके चलो घर मा दुलहिन, हमरे बहुत जोरे झाड़े लाग जाइत है फिरे। वह हाल हमरो है छोटका। अम्मा, तनिक अब जल्दी करतौ, बर्दाश्त नाई होत है। सारे डलढा पूड़ी खवाए दे रे बसिया खात के। अरे तब अयोध्या से कटरा बियाहे चला गए रहो तो कैसे पहुँचे हो? देखो अपने अयोध्या में हनुमानगढ़ी पे लड्डू पियवर देसी घी का मिलत है, रोक लाग डलढा। ए अम्मा, त इतिहास बतइबे रिया, इतने जोरे लाग है हमरे। हे दीदी, अब लई चलो आओ दुलहिन उलहिन घर मा, जाए का हगे देवन के लोग का। दहिजरे वहीं हगासा चला रहे। ई का रे अम्मा, सबके घरे देखी तो दुलहिनिन का हाथ से पकड़ के घर मा लई जात हाँ। अरे रहा जो जवान जुहान ही का पकड़े, कोनो रोगही ही, कजवा में धीरे धीरे, अब जमाना बदल गए। हे, जाओ हो, यहाँ पकड़े उकड़े वाला रिवाज अब खतम है। धीरे धीरे कोठरी में चली जाओ। जौन हरियर रंग में रंगा है, वो हमार कोठरिया हुए, और जौन गुलाबी रंग में रंगा है, वो हमरे छोटके भवा कोठरी हुए। ठीक है, नहीं बदली उठो। सुनो भैया, बदल उठले ही, हमार मेहररुआ तोहरे बगले ठाड़े रही, तोहार वाली हमरे। ये है तू ससुर को पहिले काहे नहीं बतायो? छुई छाई दिहन, हथवा हमार सटा रहा वनसे तफिनवा। अच्छा तो चुपाई मारे रहो, अम्मा ना जाने। वो अगर जान जइहें कि जेठ होई के तू छुई दिहो हमरे मेहरारू क, तो तोहार फिर काल है। अच्छा तो कह दो हमार वाली हमरे बगले आवे, तोहार वाली तोहरे बगले। सारे ससुररिया का हमरे लोग के दुलहिनियन का कपड़वा यक्के में की खरीद दे रहे नहीं। चुपाई मारो ससुर को, तनी थाम ही के बोलो ना, ये वहीं घुघटो में सोझ लागत ही, बाद में यह बतिया बदला लीहैं जब पुरान होइहैं। ए, तू जाओ तो बड़के भैया लगे, हमार वाली हमरे लगे आवे। का रे मने तोहरे दोनों मिले बौराई गा हो? अंदर का काम बाहर में कर डारत हो का रे? सटी सट खड़ा होई गयो, दहिजरू नाटी लोग कहे रहन कि भेजो घर मा। अरे अम्मा, तनी धीरज धरिए, राह पेड़ा बतावे दिबे। जब तक पहलवे निकल गए तो का करिए? हमरे लोग के संडासे लागे, दोनों भाई जाई थे मैदाने खेते में। जब तक पहलवे ऐसे घुसुक दिए तो राह पेड़ा ना बताई कि सोझा से गल्ली थामे चली जाओ घर मा। अच्छा ठीक है, तो हम आगे आगे चली थे, कह दो हमरे पीछे पीछे आवे। आओ पटोहिए। अब तनी चटकी से दोनों जनी चली जाओ अम्मा के पीछे पीछे, तो हमरे लोग खनिया का आई थे। चलो बड़के भैया चलो, बर्दाश्त नाई है तनिको भर। अरे वह हाल हमारा है, चलो। आओ रे छोटकी हाली से ती आओ। अरे दीदी धीरे धीरे घुसकित है, काव आई काव ना आई। हमार वाला तो 72 पूड़ी पियले रहा, ठुस ठुस करवा मारे उ मेर गन्ना है मोरी मैया। आओ हाली वैसे दोनों भाई में हाँ। का रे बड़कना छोटकना, अरे कैसन बनाए ही पटोहिए रे? आज पहली रसोई बनाए ही हमार पटोहिए, तनी खाए के बताओ। खाएन खाएन, तोहरे यहाँ बैठे से पहिले जैसे थरिया दोनों भाई के आगे आए, तैसे चिखही के मारा गब्ब से मुँह में गए रहा अम्मा। उ मेर बिलवा के थरिया आगे आ है कि काव बताई। का रे पटोहिए, दिमाग से नाई बनाए हो बच्चा लोग खनवा? अरे हम खाना वाना बड़े बढ़िया बनावत रहन, बहुत स्वादिष्ट। तो हमरे हाथे के लड़के खाए हैं, एकहत्थी होई गा हैं, हैं? जैसे भैंसी वैंसी एक मनई के हाथे दुहाए जाती, एकहत्थी हो जाती कोनो कोनो, वैसे हमार लड़के एकहत्थी होई गा हैं। तो तोहरे लोग के हाथे का आदत है, वही उन्हन के धीरे धीरे परी खाए का। तो तनी दिमाग से बनाओ बच्चा, जैसे हमार हाथ रहा, वही सास का हाथ सीखो एकदम। ए बड़कना छोटकना, अरे जहिया सास का हाथ पाए जइहें, तहिया नीक बनावे लगिहें। अरे तो उनके दोनों जनी से जवाब सवाल करो ना, काहे उरिया के धरे ही? कवन कमी कई दिहे हु खनौ में पटुआ लोग, चीखे ना रहू बच्चा? हाँ, हाँ, एक ढंग और बताइ देउ कि जने बप्पा खावे ना करा, वहीं भीतर बनावे, वहीं भीतर चीखा। तब आखिरत में कोई कटऊ लोग तोहरे ही लोग बताइ देउ कौन कमी है। उन्हें अभी दरी छोड़ के आए बाटी, वैसे उन्हन का दिमाग डिस्टर्ब होई। मने ई दल भरी पूड़ी बनाए ही तो एमा चीनी भर के बनाए ही। और हमें दहियो दिहे ही तो हमा घिउ छोड़ दिही, दाल की जगह पर दहियो मा घी छोड़ दिही, सलादे मा नून की जगह चीनी। हे तो बच्चा लोग जान लो, हमार लड़के बहुत बर्दाश्त के खड़े थरिया बहाव वाला हुआ दोनों। ऐसन काहे कइ डारू बच्चा लोग? बोलो दीदी, तू ही बताइ दियो। ऊ का बोला ना अम्मा, अभी हम नई नई अपने महतारी के छोड़ के आ आई और खाली नैहर के महतारी के मुँह नजर आवत रहा, बनावे नाय नाय रहन वह कबो खाना वाना। अब हमहूँ। अरे तो बच्चा लोग, वह महतारी छोड़ के आए रहू तो कहूँ यहाँ महतारी मरि गई? हम ही से पूछ पूछ करो ई। ई बाऊ अम्मा तो खोपड़ी चढ़ावत है रे। आजू से अगर मीठ मीठ बोले तो बाद में अपना घाबे तो बोरहन ना दिहे। अरे चुप रहो, चुप रहो, हम बउरही नाई बाटी, अभी कुल नई नई आए बाटी तो अभी हमरो काम है मीठे बोले। दुनिया के सासु जब पतोह नई नई आए रहत ही तो मीठ मीठ बोलत ही। आज ऐसे रंग दिखाई दिया अपन। हाँ तो एका जान लेवा अम्मा, उनहू लोग इतनी सोझ नाई आही, उनहू लोग अपन रंग बाद में देखाई हैं, अभी सोझ बनी ही। ऊ काहे रे बाऊ, रतिया कुछ तोका कहिस का पतोहिया? कहिया काहे नाई? राही मा हमरे गैस बनत रहा। हम जौन है अम्मा कारे मा तीन चार दाईं गैस छोड़ दिहन। तो जौन तोहरे छोटकी पतोहा है पतरकौ, साइडिया म किनरवा ठाढ़ी हैं। वह का कही हैं, जय दाईं हमरे हवा खुले, तय दाईं हमरे चुंगटी काट लिया। और इहो नाई रे अम्मा कि भों पों वाला, ठुस्से वाला रहा तौने पर। भों से मारे होइत, पों से मारे होइत, तो चलो चुंगटी कटती कि ड्राइवरवा ना सुन ले तो ठीक रहा। हम धीरे से ऐसे ठुस्स दियत रहन, जौने कही जात है भुस्से। तो कौनो जरूरी है अम्मा कि इतना करे पर चुंगटी काटे लगती? और सुन अम्मा हमरे वाली का, अपने बड़की पतोह करतूत सुन अब। रात में हमार नाक बाजत रहा, अब ये का किहीं चुप्पे से उठ के जुठहा गिलासा जौने में राती में पानी पिए रही, हमरे नाकी पर उन्हाई दिहीं। उन्हाए होती अम्मा तो ठीक है, वका पकड़ी रात भर दाबे रही। जब अम्मा ऑक्सीजन के कमी भय और सांस लेव में हमें तकलीफ देखान, तब आँख खोलन, तब देखी थे इनका करतूत। अरे कहो बच्चा लोग, तनी भर दिमाग से काम लियो। जो तो हमरे लड़के का आँख ना खुलत, तो ऑक्सीजन के कमी से राम नाम सत्य होइ जात ओकर। और हे छोटकनो पतोहा, और तुहू सुन लियो, लड़के के हमरे गैस बनत रहा, पाद रोके होत, तो पेट फाट जात, ओहू राम नाम सत्य वहीं होइ जात। ई राम नाम सत्य करे कट्टी आयु का बच्चा लोग? अम्मा हो, 8 रोज से हमरे यहाँ वहाँ सभे गाना गौनई, संझा भोर नेवता, सूते ना मिलत रहा। तब जब ससुरे आइ गयन, तो सोचे रहन इत्मीनान से राती में ही सोइबे, तब इनका रात भर नाक बाजत है। तो ओके जब गिलसवा से उन्हाई दिहे रहन ना अम्मा, तब हमरे कनो मौजिया नाई सुनात रहा, तो दुई झोंक सूत लिहन है। और तू हो छोटकनो, तू तो आराम से सुतले होबू? नाई अम्मा, हमहू नाई रतिया में नीक से सूतेन। अपने सड़िया के अचरवा से नकिया के छेदवा दोनों तोपे रहन दबा कस के, कि कहूँ फिर न गैसवा छोड़ दिया। वो देख रे अम्मा, ये तो हमें पाद रोगी जान गई। तोन्हरन के आज के सुताई मा नाक वाला कांड दोनों कोठरी में भया। अच्छा अम्मा, छोड़ ई कुल बात, पहिले एक आइडिया बता कि आज पेट कैसे भरी? ई चिनियहवा परेठवा काहे बनाई, पहिले ई पूछ। कहो पतोहा, ई डलिया के जगहिया काहे चीनी भर दिहू बच्चा? ऊ का बोले अम्मा, हमरे यहाँ ना चमन परासे के डब्बा मा नैहरे नून धरा रहत है, और यहाँ जब आएन तो चमन परासे के डब्बा मा चीनी धरा रहा, बस नूनवे जान के दलिया में चीनी मिलाए दे रहन अम्मा। और तनी उनसे पूछ रे अम्मा कि उन्हें दलिया ना अखियस देखान रहा, दलिया में घिया डारे के बजाय काहे दहिया में डार दिहीं? ओहो छोटकनो, तू तो एकदम से गलत काम कर डारियो है। बड़कनो तो जानो कम से कम डब्बा सब्बा मा कंफ्यूज होइ गई तो इनका जायज है कि नाहीं जान पाई। हाँ अम्मा, तो अभी डब्बा डुब्बी चीन्हे में टाइम लागी। कुछ ना टाइम वाइम लागी। बिहान कुल डब्बा पे चीनी, नून, तेल, कुल पर नेल पॉलिश लइके लिख डारेव। अम्मा हो, हम अखिया में सुरमा लगाए लिए रहन, तब हमरे अखिया से आँसू चुए लाग, तब वह घरी दलियो हम्मा उज्जर देखान दहियो। अरे अम्मा, दुई के दोनों जनी एक दिमाग के खीरे। हाँ, ओहो एक घर मा दोनों जनी के बियाह दिहिस बपवा। हाँ, एक जनी कहूँ और गए होती, एक जनी यहाँ आए होती, तो चलो कम से कम हमार भय होत दोबारा, तो हम होशियार पाए होइत। भइये खाली झलता है, हम्मे तो लागत है ना अम्मा, बपवा जान बूझ के एक घर में कई दिहिस कि अलग अलग दुई जगह से ओरहन मिलत, और बस जानो आपन दोनों बिटियन का ओरहनवा एक घर से मिली। बिहान फोन लगा के ओरहन देन के माई दादस। ना रे बाबू, हम्मे ई कुल काम नाय करे के है कि पतोहन से कुछ गलती हुए तो चले महतारी बापे लगे फोन लगा के ओरहन दे। जवन समझाए पाइब तवन समझाइब, सिखाए वाली होइहैं तो सीख लिहैं बच्चा, नाई सिखाए वाली होइहैं तो अब तू जानो मैं जाना हम का करी, जैसे नसीबिया में रहा पायो सब जने। कहो बच्चा लोग, तोहरे लोग के तो भौजाई वौजाई होई नैहरे, अपने भौजाइयन के नाई देखत रहू कैसन करत धरत ही, उन्हीं लोग करत धरत रही तो देखती हूँ अखिया से। भौजी ओजी लोग नैहरे के बहुत होशियार रही अम्मा, अकेले कुल कई लेत रही और जान बूझ के हमरे लोग का नाई अढ़वावे। अब मनम कहाँ है कि जहाँ जइहें तहाँ कसर निकरी। ओ देख रे अम्मा, अपने भौजइयन के मना का बतिया कैसे जान जात रही, जब उनके लोग मनम कहत रही। हाँ, तनी बताओ तो बच्चा, कैसे मनक बतिया जान जात रही भौजइयन के? केहू अगर मनमा कुछ सोचत है तो हम जान जाल करी थे। अच्छा तो बताओ, हम का अपने मन मा सोची थे जब तू जान जाइलू? के है तू? तू इहे सोचत हो कि आज रतिया का जनी सूते मिली कि नहीं? करे बड़कना, सही है सोचत है बच्चा? अरे अम्मा, चुपाई मारे रहो, बड़की भाभी बहुत होशियार देखात ही रे। वो खूब जानत ही कि जौन मनई सूते नाई रही ओकरे दिमाग मा इहे नाची। तब जब रात भर भैया सूते नाई पाए तो भैया और का सोचिहैं? करे पटोहिया? अच्छा जाओ, जाओ, अब तोहरे लोग जाओ अपने कोठरी मा, खाए पी के सूतो और संझा के टाइम से बिना जगाए जान लियो कि अब उठे खाई नाई कि सजोग जगाई। सबेरे टाइम से जागे सीख लियो, ओकरे बाद बना खवाए के दुपहरे का जब अपने कोठरी में जाओ लेटे तो जान जाल करो कि 3-4 बजे सोए के उठ जाए, चाह पानी फिर सब पियत है घर मा। अम्मा, हम अलार्म लगाए रहा करब। ओ देख रे अम्मा, संझा भिन्नही दोनों टाइम अलार्म लगाए जाई, कौन मेरा ही रे? एक तकलीफ और तू दइ दियो, अलार्म लगाए रहो कि जने हमहू ना सूते पाई। कहो भैया, तहार वाली ना सूती ना सूते दी। अरे बच्चा, कौन जरूरी है कि संझवा के अलार्म लगाओ तू? सबेरवा अलार्म लगाए रहा करो और संझा के अलार्म लगाओ जरूरत नाई है। वोका अपने चेतो कि 3 बजे, 4 बजे उठ जाए का है। हाँ, हाँ अम्मा, ठीक है। और तू हो छोटकनो, तू तो कुछ बोलते नाई हो। हम का कुछ बोलब अम्मा, जैसे तनी भर खट्ट पट्ट होत है तैसे हमार आँख खुल जात है, तो हमरे सूते के और जागे के कौनो नाई निश्चित है। जब्बे आँख खुल जाए, जब्बे आँख बंद होइ जाए। तब चलो, तब ठीक है छोटकना, तै जैसे रहे होशियार वैसे होशियार मेहररुओ पाए रे। हाँ, हाँ, यही नाते चिंगोटी काटेनी।